इलेक्शनवा हार गवा के तुका नाहीं पता है, दुनिया भर पता है हमें, तो का भा, तू पैसा के टेंशन काहे लेत हो? हार जीत तो भैया लागे रहत है। पाए लगी अम्मा। खुश रहो, कहाँ तैयारी बनाइ लिहो सबेरे सबेरे? जाई थे बम्बई, अब खर्चा नाहीं बचा है ना। बम्बई नाहीं जाए के है। ई का है? कहे थे कि अब की महिला सीट आवा है, तो प्रधान अपने पतोहिया के यहाँ खड़ा करी थे, लड़ावे थे। अरे अम्मा, गांव समाज वाले देखिहैं तो का कहिहैं कि खदेरू मेहरारू अब राजनीति करिहैं। गांव समाज का कहे, कुछ ना कहे, अब जुग जमाना बदल गया है। तोहरे लिए जुग जमाना बदल गा होई, हमार मेहरारू गल्ली गल्ली जाए के वोट मांगे, हमें बिल्कुल पसंद नाहीं लागत है, ठीक है, मंगतिनियन घात। ये सब हम ना पसंद लागत? हाँ। पढ़े लिखे ही, हम लड़ाई। हम अर्धानी प्रधानी उन्हें ना लड़ाई पाए, ठीक है, वह दुलहिन बहुरिया हुए घर के, घर ही में रहा है, बाहर निकले के जरूरत नाहीं है। तो अपने मन के हो गए हो आज से। वाह लियो, मेहरारू हमार तो हम भाई। दुनिया लड़त है, हम अपने पतोहिया के ना लड़ाई सकी थे, ये बताओ पहले। तुम महतारी समझक कोशिश काहे के नाहीं करत हो? आखिर दादा कौन चीज के कमी है? बढ़िया रुपया ना है तो का प्रधानी लड़े कोनो बुराई नाहीं है, उ पढ़े लिखे समझदार ही पतोहिया। 40-50 हजार रुपया जब हम हुआँ परदेस में यहाँ कमाई थे, तब वो कमाई है, तब हम खाबे? नाहीं, उ सब हम कुछ नहीं जानित हैं। प्रधानी लड़ी है वह? हाँ, लड़ी है तो लड़ी है। काहे जिद की है अम्मा? पैसा लागियो अम्मा। हम लगाइब रुपया, तू काहे टेंशन लेत हो? अब्बे मांग लीत है कि अम्मा तनी भर दे दे रुपया, खर्चा नाई है, तब नाई निकरत है तोहरे। फालतू काम के लिए हमरे लगे रुपया नाई रहत है। अब पतोहिया के बाजी देखो, अच्छा, लगावत बैग ले जाए के वहाँ घर में धरो, जाओ। जाओ। ए, हले बैग रख दियो। ई काहे लौट के चला आयो? अम्मा जाहिन नाई देती भैया। अरे जाबो रह तो चार पैसा कैसे कमाबो? उहे बतिया तो उन्हें हम समझावत रहेन। तब मैं कहा थी कि अब की प्रधानी के जौन सीट है, हाँ। महिला होई गा है, पतोहिया हमार प्रधान बनी। हम्मे? हाँ। बे, हम नाई लड़ब वड़ब, जानत हो तू। उहे चीजिया तो कहेन ना, तब वो मनते नाई ही। देखो, हम गाँव गढ़ी में जाते नाई, हमरे शर्म लागत है। वोट वोट कैसे मांगे जाबे? उन्हें समझाई दो कि हम नाई लड़ब वड़ब। उन्हें हम बहुत समझावे कोशिश किहान। हाँ। वो हमार बात नाई मानत ही। अगर तुहका समझावे के होए, तो जाओ समझाओ, ओकरे बाद में हम चला जाई परदेस, चार पैसा कमाब, उहे खायो, तुहका कमाए के जरूरत नाई है। का बताई दी अम्मा, के बताई दी से कि प्रधानी? पता ना के बताई दिया है, जाओ समझाओ, ठीक है? चलो ठीक है, पानी भरे जात रहे, जाइत है बादी में, जाइत है पहले उनसे मिली ली। हाँ, अल्टी बाल्टी रख दियो या ते बैग धयाओ पहले तो बताई, मूड बहुत खराब है हमार। चलो ठीक है। देखा, अतना महंगा ईटा है, कुल हर हर छितराए रहत है, अतना पैसा लागत है ईटा। हे अम्मा। का है बहनी, बताओ। तू उन्हें जाए काहे नाई दिहियो? खदेरो कहीं है? हाँ। का करे परदेस जइहैं? का करे जइहैं? कमाए जइहैं और का करे जइहैं? और घर बैठे कमाए मनई तो नहीं ठीक है। कौन बिजनेस चालू करत ही तू? बिजनेस यही चालू करे है कि तुम्हें प्रधानी में खड़ा करित है। जाओ अम्मा, देखत हूँ हम घर से बाहर जाबे नाई करित है, तो हम वोट वोट मांगे ना जाए पाइब, ठीक है? तो तुम्हें कहूँ ना जाए के, खेदेरू है दौड़ दौड़ रही जइहैं। तुम्हें खाली खड़ा हुआ है, अम्मा रुपया पैसा बहुत है। अहे अम्मा, इतना रुपया लागी, 3-4 लाख रुपया पहले लागी। अरे तो हम लगाए ना, तू ओके टेंशन काहे लेत हो? तो पैसा रखे हो? तब खतम हमरे जमा है। और सुनो, प्रधानी जी 150 मांग लेत रहन तब तू नाई देत रहे हो। अरे तो वो बात के बात है, प्रधानी जीत जाबो तो मैं बड़ी रुपया है। और गांव के प्रधानी बोली जाबो, एक नाम हो, इज्जत रही, रुतबा रही। तो इस तो कही ना पढ़े लिखे खड़ी हुई जाओ। अब तू जस सोचो अम्मा, लेकिन हमार लड़े के मन नाई कहत है। अरे तो कौन तुम्हें बहरे भीतरे घर ही तो रहे खाए। और हमें कहूँ जाए नहीं पड़ी? नहीं जाए पड़ी, खेदरुआ अपन दौड़ दौड़ के अपन दौड़ धूपे, दौड़ी धूपे। वो हमरे ऊपर गुस्सात हैं। गुस्साई दियो। ठीक है, हम हैं तब काहे टेंशन लेत हो? ठीक है, और का, जस तो कहा। तैयार है? अब अम्मा जैसन तोहार मर्जी। हमार तो मना है कि लड़ो प्रधानी। तब ठीक है, लड़ब और का। ठीक है, तब खदेरो के टेंशन ना ले, उन्हें हम समझाई देब। ठीक है, ठीक। जाओ। कुल इटवा कुल एहर ओहर परा रहत है। अरे काकी। का है भैया? कहाँ सड़बड़ सड़बड़ भाग हो इतना स्पीड में? कहाँ जाइत है, ये ना पूछो, एक बात बताओ हम्मे। पूछो। कि प्रधानी लड़ी थे, वोटवा देबो हम्मे? प्रधानी लड़त हो? हाँ। का बात करत हो काकी? सही? तब का सही। अपने लड़त हो? हम पतोहिया लड़त ही। भौजाई के प्रधान बनाए देबो? हाँ। तो वोटवा देबो हमें कि ना, ई बताओ। वोट काहे ना देबे? जवन काम कहबो फटाफट होई। अरे भाई, गाँव गढ़ी में अपने वोट ना देबे तब केका देबे? अपने गाँव के कोई जने अबहीं तक लड़ते ना रहे, दूसरे दूसरे गाँव से लड़त रहे। बिल्कुल वोट देबे। नाहीं भैया, तो अबकी हमार पतोहिया लड़ी। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है, हम भरपूर मदद करब भाई। ठीक है, औरो जेतना मैं पता कई के। देखो, जेतना हमरे संपर्क में यहाँ रही, पूरा वोट खटाखट मोहर मारा जाई तोरे वही पतोहे के ऊपर। ठीक है भैया, तब। ठीक है, कौनो दिक्कत ना है। कहाँ भागी वैसे? ऐसे ही जात रहन, कौनो काम से मिल गए तो बतुआए लागे। अच्छा, अच्छा, बड़ी स्पीड ऐसा चले लागी। तो स्पीड चलहिन परी भैया, पतोहिया हमार लड़त ही प्रधानी तब नहीं। अरे हाँ, कुछ टाइम बाद भाई प्रधान होइ जइहैं। भैया। हाँ काकी। अब धीरे चले काम ना चली, अब तेज चले के परी तब काम बनी। हाँ भाई, मौजा भरे में चले के परी ना। तब भैया चले के तो परबे करी। ठीक है काकी, तो जाओ घूम आओ ना, कौनो दिक्कत ना है, और वोट के लिए टेंशन ना लिहो। ठीक है। हाँ बाबूलाल, तुका वोट देहैं। अरे अपने गाँव में प्रधानी आइ जाए भाई तो अच्छी बात। तू रास्ता देखत हो? तब का करी? उठ के बैठो। लियो, बैठन। तोहार इहे कमियाँ है कि दिन भर तू सूता करबो। तब दिन भर कहाँ जाई कि एके गंदा गोड़ी भाई, कहा तो मजूरी कैली। नाहीं, मजूरी उजूरी ना करो, गए रहे नमक लगा। हाँ, तो का कहिन? कहत ही लड़ि जाओ, बहुत समझावत ही, कहत ही पढ़े लिखे ही तो लड़ि जाओ तो कौनो दिक्कत नाहीं बाटे। आखिर तू पढ़े लिखे ही तो प्रधानी लड़े खातिर पढ़े लिखे ही हो? प्रधानी वरधानी वही लड़त हैं, जे पढ़े लिखे ना हो, उनके लिए कौनो रोजगार नाहीं रहत है। तहाँ नौकरी चाकरी लाग जाई भाई, फार्म निकले दियो पुलिसी वाला, ओम्मन भरवाए दी तो ओकरे बाद में यहाँ पेपर पास करो, दौड़ ओड़ निकाल लियो, आराम से पुलिस होइ जाबो। अम्मा लड़ाओ कहत ही तो तुमका कौन दिक्कत है? कहत ही हम पैसा कौड़ी रखे है, ठीक है? हम्मे लागत है तोर घूमे के मन बहुत कहत है। वह लियो। अम्मा लड़ावे कहत ही, ते राजनीति करबे? कुछ जानत ही ओकरे बारे में यहाँ? जानित है। बहुत झूठ बोले के परत है। अरे तो का भाई, अब तू ना चिल्लाओ ज्यादा, और जौन कहा अम्मा उतना करो। तो अम्मा कहे कुआं में कूद जाओ तो कुआं में कूद जाई? सही के लिए बताई है वह, कूद जाओ। अरे ठीक है, सही के लिए तो बतइबे करी है। हाँ, नहीं कर। तोहरो मना है, सीधे कहि दो कि हमरो मना है लड़े के यहाँ। हमार मन मन ना है, लेकिन अब का करी तब? वो कह दी हम लड़ाई चाहे जौन होइ जाई। चलो ठीक है भाई, जब तोहरो मना है, उन्हों मना है, तो आराम से ना चलो गाँव में यहाँ प्रचार प्रसार करो। कहत ही तुहका ना जाए पड़ी, तुहका बता रही कि जइहैं। देखो ऐसा है कि हमरे अकेले से वोट मांगे जनता लोग जौन है पिघलिहैं ना। विपक्षी जौन है नरदहवा, बहुत होशियार आदमी है, ओकरे घर भर वोट मांगत हैं। तो हम अकेले कहाँ कहाँ दौड़ब? अरे चलो ठीक है, हम काहे नहीं वोट मांगे चलब, चलो तू कहबो तो चलब, काहे नहीं? छूट है भाई, अब कवन पर्दा रहिगा, अब तो तू आजाद होइ गयो, आजाद पंछी, जहाँ मर्जी तहाँ उड़ो। अरे जहाँ मर्जी जहाँ नाय उड़ब, जौन जाब तौन कमवे करब, ठीक है? तू तो अलग में बोले लागत हौ। चलो ठीक है, जाओ दादा। जाओ दादा। हाँ, अब मूड़ ना खाओ हमार। प्रधानिन भौजी, का हाल? प्रधानिन? हाँ। कौने चीज का भैया? दरअसल बात ये है ना भौजाई कि मोट आदमी हमें प्रधाने देखात। ना भैया, प्रधान वरधानी हम ना हैं, ठीक है? तब लड़ जाओ ना होए ना भौजाई। अतना हमार पहुँच ना है भैया, प्रधानी लड़े। ओहो भैया, विदेश कमात है, तोहरे पहुँच ना है। ना है, हमरे क्या है, वो है हम दौरा बिहार वहार। अरे भाई, हमें बुलाए लियो, सपोर्ट में लगाए रहो, दौड़ दौड़ के वोट वोट मांगब, कौन दिक्कत? ना, एक काम करो, तू ही लड़ जाओ। हम का लड़ जाब भौजाई, हमरे तो कुछो हइयो ना है। काहे कहने जानत हियो? कहा? मंथरा काकी के पतोहिया लड़त ही प्रधानी भाई। हाँ, सुने नहा कि लड़त ही, तो वह लड़त ही तो का हम जाई लड़ जाई? लड़ जाओ, कवन दिक्कत है, मेहरारू मेहरारू रहबो, मजा आई। नाही दादा, वह लड़त ही, उन्हें लड़ाई दे, उनके है पहुँच, हमार पहुँच ना आए है। अब कुल मिलाए के बतावत नाही भौजाई, तोहरे रुपया पैसा कमी ना आए। अरे नाही भैया, पैसा वैसा उतना ना है हुआ तो का रहत, ऐसे रहते हैं। अरे भाई, खेत लिखावत है, हुआँ खटाखट पैसा ना आए है। अच्छा, वका सब छोड़ो, जैसे लड़त ही हुए तो वोटवा उन्हीं देबो? सोचित हैं कि दे दी वोटवा। अच्छा, अच्छा, हम कहन भाई पूछ लीन, जेका देउ नहीं हमहू दे दी। तो उन्हीं के दियो ठीक तो ही, काम वाम बढ़िया सुन जइहैं। हमें भरोसा ना है मंथरा काकी ते भौख मजी। उनका पतोहिया सीधा साधी ही मने। अबहीं सीधी साधी ही, घर से बहरे ना निकरत ही तब, जब प्रधानी होइ जाई बस या फंड काढ़ी जुड़ते, जान लो डसही तैयार अरे तो का भा, एक्कई बाजी तो देखब, हमेशा थोड़ी देखब। यहो बात सही है। ठीक है भौजाई, हम जाइत है, खेते जात रहेन तो देखेन कि बैठी हो तो हम कहेन मिल ली तनी भर। ठीक किहो भैया, मिल लिहो तो का भवा और का। ये सही तैसी हवा बयार तोहरे बढ़िया लागत है, एक बार ऐसी लागत है हम छहात रहे। हाँ, बयार यहाँ खात रहे बैठ के, ठंडा मौसम है ना। हाँ, हाँ, ठीक है, जाइत है भौजाई। ठीक है भैया, जाओ और। ठीक। भैया। का हुए? का रिसियान बैठा हौ? अब बोलबो कुछ? कहाँ गई रहा? वोट मांगे गए रहो, दुई गाँव टहर आयन। तब टहरो। तू खाली मोबाइल चलाओ बैठ के, रिसियाओ, रिसियाओ ना, तू ना साथ देबो तब कैसे काम बनी बताओ? कवन मेर के साथ दी? सपोर्ट करो दुल्हन कहीं है। तुमका लागत है प्रधानी जीत जइहैं? जीत जइहैं। और कहूँ हार गई तो? ना हारिहैं, पूरा वोटवा हमें इनका मिली, सबके घरे बताया इन्हें चल चल के। अच्छा। तब सबे कहत हैं, भला कोई तो अपने गाँव में खड़ा भवा। तब? चलो ठीक है, जाब हमहू वोट मांगे, और का बताई, अपने पतोहियो के यहाँ बताई दे, वो जाए के वोट मांगे। ऐसा है, जब हमरे सब हइया तो पतोहियो जाए कौन जरूरत है बहिरे? तो बाहरे ना निकरिहैं तो वोट ना पइहैं, इहो बात समझ लियो। टाइम I तब निकरिहैं बहिरे, अभी हमरे सब हइया दौड़े धूपे लिए तब कौन टेंशन? अच्छा, अच्छा, चलो ठीक है, अब जाइत है मौजा में यहाँ। हाँ, तब चलो, उठाओ, यही लागे से भरोसे बैठा हो, डोले ना है कौनी वार। ठीक है, ठीक, अब्बे जाइत है। हाँ, तो जाओ। और सपोर्ट करो, रिसियाओ उसियाओ ना। अरे निकल पाओ दादा, कितना टाइम लागी तुहका सजे सवरे में यहाँ? जल्दी आओ। देखो, ठीक लागित है? हाँ, मस्त लागत हो। आज साड़ी वाड़ी बहुत झक्कास पहिरे हो, का बात है हो? अरे, अब साड़ी ना पहिरब तब का पहिरब? और हमेशा तो हम साड़ी पहिरित है। नहीं, काला साड़ी तुहका बहुत पसंद है। हाँ, हमार देखो ओठललिया, नीक लागत है? ओठललिया तो तोहार जान मारत है एकदम, बहुत गजब लागत है। चश्मा लगाई ली। अब चश्मा का करे लगाई ली? और हैंडबैग ले ली। अरे मौजे में चले क है तो मतलब लागे कि हाँ प्रधानिन होइ सकित है। हरामखोर, हुआँ शॉपिंग करे जात हो कि वोट मांगे जात हो? दिमाग खराब किया बच्चा, तू चिल्लात हौ। चिल्लाइत है, बतावत हूँ। लौंडा पटावे जात ही चश्मा लगाई के। अब चलो दादा, चार बात तू ना सुनाओ, चलो। हाँ, चलो। भैया नमस्कार। नमस्ते भैया। का हाल चाल है बाबू? नमस्कार, का हाल है खदेरू भाई? ठीक है भैया, कहे के मतलब हमरे मेहरारू के यहाँ आज तक तो तू देख ना पाए होई। रुक जाओ, पहले बात सुनो। ये भौजाइन हुए? नहीं हुए भैया, तो वही कहा कि जैसे अब भाई मजबूरी है, हाँ। प्रधानी लड़ गई ही, तो अब मौजा में यहाँ चले के पड़ी, तब्बे तो वोट पइहैं। बिल्कुल भाई, हाँ, तो वही कहा, तो भाई अपन वही कहा। भैया, हाथ जोड़ के तो अरे भौजाई, तू हाथ ना जोड़ो। हाथ वाथ ना पकड़ो, देखो भैया। हम देवर होई ना होई। देवर हो तो यार संस्कार में रहो, देवर। संस्कार में हन। ये बताओ भौजाई, तुसे कुछ मस्ती किहन? नहीं, नहीं, कौनो मस्ती नहीं से। अब बाकी बताओ, का बात है? अरे भाई, तू तो छेना घर में रखे रहे हो बाबू, चाशनी आज टपका। ऐसा है कि जब निगाह नाई परत है केहू के ना, जब ज्यादा दिन के बाद दीदार होत है या देखत है आदमी, तो उन्हें अच्छे लागत है। अच्छा लागत। ठीक है, इधर हो जा। काहे तू है ना? अरे छोड़बो यार। इधर हो यार। हाँ, लागत तो ही भौजाई जबरदस्त भाई। कई वोट है तोहरे घर में बाबू? इन्हें देखे खरती वोट चाही? वोट ना देखे खरती वोट ना चाही, लेकिन जीते खरती वोट चाही भैया। हाँ। देखे खरती ना, जीते खरती। जीती ही भौजाई। जीती ही? जीती। देखियो। तो यही से तो तुमका लेके निकरे नहीं भाई कि जे देबे ना होए, उन्हों दे दे हैं। भौजाई, एक काम करो, एक ठो छाता लिहा रहो, इन्हें पकड़ाए रहो। अरे नहीं भैया, वो आदमी हुए, हमार तो इतना नहीं। अरे तो हम इन्हें कही थे कि मतलब कौनो नौकर वोकर बनाइ लियो भाई। नहीं तो वो सब नहीं ठीक पड़ी ना। देखो ये हसीन चेहरा पे यहाँ घाम लाग जाए भाई, ठीक है? देखो, कुछ करिया हो जाबो। कुछ खोए के पड़त है। तुमका इतना काहे भैया तकलीफ है? अरे यार, मेहरारू हमार करिया होइ जाई तो ओका हम झेलब। भौजाई के कहे? वाह लियो। भौजाई के कहे हमार? हुए कि ना हुए? अब वो तो होबे करे। देश दुनिया में बेइज्जती होए कि ना होए कि अब कहूँ चला जाए, बैठ जाए इधर दुकानी पे, तो सबे कहे, "ए, इनके प्रधानिन तो करिया ही।" लेकिन हम ऐसे सीना चौड़ा करके कह सके थे कि हमार प्रधानिन नंबर एक ही, सुंदर ही, गोरहर ही, उनके जैसन प्राकृतिक देन है भैया। अरे भगवान तुहका रच रच के खूब बढ़िया, खूब फुर्सत मा बनाइन। चलो भैया, हाथ जोड़ के निवेदन है, प्रधान कहिया हमरे जिताओ, ठीक है? वही जीत जाए, इन्हें चिढ़वत है, देख लो भौजाई, इन्हें चिढ़वत है, इन्हें भगवान खूब रचिन ना, रच दिहिन ही ये लिए। तोहार किस्मत रहा, एका तू सोच लो कि ऐसन मेहरारू पायो भाई, और वोट के लिए तू बिंदास रहो यार। हम तुहसे हियाँ खूबसूरती के बखान करवावे ना आएन है, ठीक है? हाँ। हम ई आएन है बाबू कि वोटवा दिहो, अब भारी मतों से हमरे मेहररुआ के विजयी बनायो, और ये प्रधानिन कहलावे आए। तो वही कहा और हाँ है। प्रधान जी। देखो, तोहार हमें कौनो भरोसा ना हो, ना हमें तुझसे मतलब है भाई। अरे देखो भैया, हम प्रधान नहीं रहब तो ये प्रधान जी रहिहैं। वो तो ऑटोमेटिक। इन्हें कहबे करिहैं सब, लाजमी कहिहैं भाई। देखो, बिहाई काहे के परी नहीं चलिहैं समाज में, तो प्रधान काहे के परी। हाँ। बाकी देखो, मेन मुद्दा ही भौजाई। अब भौजाई जीत जइहैं, हमार कौनो दुइ राय ना है। अच्छा, अच्छा। चलो, ठीक है? तब और अलग चला जाए। हाँ, तो चलो। ना हो, चलो, पानी वानी पी लो भौजाई। ना, पानी वानी ना पिए भैया, और जाए के मौजा में जाए मिल ली सबसे। तो आवा जाई, आवा जाई तो लागे रही। पानी पिए, हाँ। अरे ना आइबा तू कब्बो, मतलब कौनो दिक्कत ना है भाई। जैसे भौजाई प्रधानी लड़त ही भाई, इन्हें आओ जाब तनी भर ठीक लागत। अरे ठीक है, कौनो दिक्कत ना है। अच्छा चलो भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते भौजाई। भैया टपाका चीज घर मा रखे है लौंडा, यही तो अपने घरे जाए नाहीं दियत है, बरामदा नाहीं पार होए दियत। बाबूलाल अब जइहैं, इनका कौनो ना कौनो काम रोज निकरी। देखा था तरवा वरवा तोड़ दिहन कुल। आय रे बाप, उठाए ले गए। अब तो बगिया में नुकसान होई, बौरा उरा कुल झरिहैं। आम वाम का बड़ी नुकसान हुई जात है। नमस्ते भौजाई। नमस्ते दीदी। नमस्ते भैया, नमस्ते बहनी। और का हाल चाल है? ठीक है, अपने बताओ। ठीक है, तार वार उठाए रही हो? अरे भैया, तरवा आधा तूर के कौनो लई गए। अच्छा। बगिया रखावत हो का दीदी? ये बगियावा न रखावे देखे, तो बौरा उरा तो ऐसा ही सही है। निकल गया तरवा उरवा कुल तूर के लेके चला गया, भी है नुकसान होई। जैसा हम ही कहा रहन भौजाई। का भैया कहत रहे? कि आदमी ने कहिया प्रधान बनाए के तो देख लियो। हाँ। अब की अपने कम्युनिटी का जैसे लेडीज पक्ष कहिया प्रधान बनाए के देखो कि वही कितना काम करत ही भाई। देखो, कहीं ना कहीं अगर हमार मेहरारू प्रधान बन जात ही, तो महिला लोग के बड़ी सुनवाई करी। काहे से कि जब महिला प्रधान नहीं तो महिला लोग के बल्ले बल्ले। सही कहो भैया, देबे वोटवा। हाँ, तो वोटवा यहाँ वहाँ नाई जाए चाही भौजाई। वैसे तोहरे घर में कई वोट है? अरे है चार पाँच वोट। चार पाँच वोट है। तोहरे छोटके देउरवा के आई गवा, पूर होई गवा ओके 18 साल? हाँ, पूर होई गवा। हाँ, हाँ, तो ओहू के वोट आई जी भाई। हाँ, तब का? दिया जाए बच्ची वोटवा। हाँ, दिहो दीदी, हाँ। देखो, हम एक लड़की हुई, तुहूँ एक लड़की हो, ठीक है? तो हर दुख सुख में हम काम आइब, ठीक है? अरे, ठीक। कौनो भी जरूरत लागी तुमका, अनिहारे अजुअरे, तो हमरे लगे तुरंत आई, हम तुरंते काम सुनब, ठीक है? अरे, ठीक है बच्ची, हाँ, अब की हमें जिताओ। Vote, vote. तुमसे बड़ी गोड़वा छू लियो। हाँ, ठीक है। हाँ। तब चला जाए? चलो। तब ठीक है दीदी, आए? हाँ। ठीक है बच्ची, चलो। हाँ, ठीक है, नमस्ते दीदी। आशीर्वाद दियो मेहरारू के हमरे। जी, आशीर्वाद दियो कि जीती। कि भारी मतों से विजयी हुए, और ओकरे बाद में लड्डू सबसे पहले तोहरे घरे आई। अरे ठीक है भैया, हमरा तरफ से पूरा है कि जीतिहैं, वोटवा नहीं। चलत है। ठीक है, ठीक है। नमस्ते। प्रधानी लड़त ही, वोटवा तो इन्हीं के देबे और कोई के देबे ना, अच्छी ही वैसे अपने जियरा से। भैया। का अम्मा? का सोचान हो, दुलहिन का भा? टेंशन में ही, भवा का। कौनी चीज की टेंशन? इलेक्शनवा हार गवा के तुका नाई पता है, दुनिया भर पता है हमें, तो का भा, तू पैसा के टेंशन काहे लेत हो? हार जीत तो भैया लागे रहत है, ये साल नहीं तो पार साल जीता जाई। अम्मा, कुल पैसा जितना रहा सब खर्च होई गए। जाए दो दुलहिन, तू टेंशन ना ले, हार जीत तो रहते है, आज नहीं जीता गा तो पार साल जीता जाई। बहुत मेहनत करा गया अम्मा, लेकिन चलो कौनो बात नहीं, चलो अपन अपन काम धंधा करो, टेंशन आओ ना। इतना रोई से कि आँखी से आंसू नाई गिरत है, सब आंसू खतम होइगा। अच्छा रोओगा अब ना, जब हम जिंदा बैठे तब काहे टेंशन लेत हो? ना रो।